रोजो तोड़ देला हमरा ओंघाई के। कहिला प्लीज जदि देहिया वारी, जो ही चीज खातिन रूसेला। रात भरी राजा कमरी धके सूतेला। ई का होत रे? कुछ ना। का करथी मोबाइलिया में? कुछ ना, कुछ ना। कुछ खाना वाना बनाई कि ना? नहीं। हाँ? नहीं। का करथी? कुछ ना, का मोबाइलिया देखी। कुछ ना, रहा जा। रील बनावे बैठी हो? का करी, बनाए ना, थोड़े बनाए है, एक्के बनाए है। एक्के बनाए, खाना पीना बनाओ कि ना? ई रील बनावे बैठी हो? का करी, सब्जी उब्जी ना रहत, का बनाई? निरा निरा आलू ना निक लागत। का हुआ, मुर्गा मछरी खाबू? और का, बन्ना उन्ना रहबे ना करा, ना गोभी रहा, ना आलू रहा, ना मटर रहा। खेते में जाती हम, आ ध्यान से, ई मन न घुसी रही मोबाइलिया में। चाय बना के लेके आई खेते में। आलू चुरक धई देई? और कुछ ना हो घरे में रे? नहीं। चल अच्छा, अलुआ बाटे, अलुआ बना के, आलू दम बना के लेके आओ कुछ, और चाय संगे लेके आई जरूर। चलो ठीक। और फिर अब आए दोबारा देखे मोबाइल में कुछ है, कुछ गाना गुनी चला, फिर समझे रहू आज तू। ठीक बा, हम लेके आवत हई। हाँ, जात ही हम। नदीगाड़ू तनकी रील्स बनावत रहे, तनो पेट फाटे लगा ये धरू के। ई नदीगाड़ा ना, जब से हमार बियाह करके लेके आवा, हमें मार खटाई के मार ना दे हवा। ये तो करिया कलूटा बाटे, पता नहीं का देख के हमार बाप से बियाह करे रहन है। ला, हमार जीजो फोन करत हैं। हेलो। हेलो। हाँ जीजा, नमस्ते। नमस्ते, का सड़ुआइन, का हाल चाल बा? और ठीक है, ठीक है। अरे हम ना याद करी, तोहार मन ना करत याद करे के। का करी, जौन तोहार साड़ू है ना, एको दाईं टाइम देबे ना करते। अरे साड़ू, कहाँ बान साड़ू? उनहु के हाल चाल बतावा। गए ना हमारे खेते में, नधई गए हैं। नधई गए हैं, मन करवाई का तो लगा। और तो कहाँ जीजा, अकेले बाटी। अकेले हो, तब खेतवा में कब ले रहे हमार साड़ू? जा देता उनका ना जिला, नदीगाड़ा बन के आ रहा, भौकाल मार के गए हैं। आई? आवा, आवा जीजा, आवा अकेले। बस, बस, तू आँख मूना, हम आए। हाँ, आवा, जल्दी से आवा, हम वेट करत हई ना। ठीक है। चलो, ठीक बा। अरे, ये हमार जीजा आवत हन। हाली हाली हम काम वाम कैली, हाली तनकी बिस्तरा उस्तरा लगा दी, देखी तो। हाली स्कूल काम कैली हम। अरे, हमार जीजा आवत हन, हाली हाली बिछाई उछाई देई। अब यही तुरंत है। देखी, हमारे जीजा हमारे बिदा काव लइके आवत हन, बहुत मन बहुत करत हन हमके। हाली बिछाई देई, हमार जीजा जी हम तो बहुत मानत हन। बस होइए। अरे यार राजा, सड़ुआ बा ना, सड़ुआइन एकदम लही है। सड़ुआइन हमार मोबाइल चलावे को लीन है। चलते इनका डेरवाई, एकदम सरप्राइज हो जाएंगे। अरे जीजा, आ गया। अरे सड़ुआ। अरे का कही ना, गौवा में तोरे भैंस खरीदे आए रहे। अच्छा, तबे तो कहते रहे आवे के। आ तब तो हमके फोनवा मिलाई, देखी तू खलिहरे थोपे करबो। हाँ जीजा, खलिए तो बैठी है, ठीक है। अब भला गाँव तोरे आई तोसे न मिली। कैसन दुबरा गया जीजा? का करी, तोहार जौन एक बहिन बा ना, लड़ाकू विमान हो। अच्छा, रोज लड़त तोसे? खियावत कम, लड़त ज्यादा। बहुत परेशान है। का रोवत है, रोवत दिन हम बाटी ने। कहा तोनिया ओनिया बने पचक जीजा। जान ले, मैं सात रोटियां मात रहा है, अब चार रोटियां। का रोवे रोई बोलत है, रोवा जिन। अच्छा, कुल सड़ुआइन छोड़ा, का हाल चाल बा? हम तो ठीक है एकदम। तू मेहरारू परेशान है, अपने मर्दे से हम परेशान है। का बताए जीजा, तू दीदी से परेशान है, हम अपने मर्दे से परेशान है। अरे मर्दे से परेशान हूँ, सरवा जैसे सिकड़ी लटकाए तोरे भैंसी के। अरे जीजा, तू यही कुल कहबा अब। कुछ हो सड़ुआइन, बड़ी नीक हौ तू। तू जीजा बहुत नीक लागत है। सरवा हमन के बियाह कैसे उल्टे होई? ताऊ जीजा, दीदी संग उनके से इनकर बियाह चाहत रहा, तोरे संग हमार बियाह चाहत। देख हम लोग जोड़ी तोड़ है ना। और का? एकदम जम। जितना तू उतना ही हम, एको बीता कम है हम। का हम मोटकी? डंगरे कहाँ करत हम? कहाँ लगा दिया? तो जैसे लगा सुखंडी पकड़े बाटे हमरे दीदिया के, हमरे कुछ होए, तू बहुत सुंदर लागत हो। सही जीजा? जान ला का आज अगर राती में चंद्रमा ना निकलिए ना, तब तोरे दुआरे अजुआर रहे, सब चकाचक रहे। बतावा, ससुरी को के हम कह के आए खाना चाय पानी लेके आवे के। चली आज इनकर तो बेधा निकाल बाटे, आज उन्हें हम बताई देई। का जीजा बताई तोसे, हमें अगली बगली बहुत लखत है ना हमें, लेकिन हमार मरद कौनो ताको जिन, कौनो ताको जिन। ना जीजा, हम केहू ना ताकत। ये सोची थे कि बाहरी बाहरी लवंडा हमें ताकत है, हमार मरद हमें तकबे ना करत। दिन भर गांड दर्री, दिन भर गांड दर्री। दर्र थारे, हम बाई ना? खियान चला हम जात हन। अच्छा, हम बाई ना? हाँ, तू तो बड़बे करत, तू तो रोज ना आवता। जब एक दिन फोन करत तो बलाई देबे ना करता। अब रोज रोज आई, सब बुरा माने। यही नाते। वो तो बात सही है जीजा। जा जीजा, पानी लाई, पीबा? अरे छोड़ा पानी का, तू बैठ। लाया ना है हमरी खातिर। अब भैंस खाई तो यार का होला, का कुछ। तू बैठी है, पानी वैसे लगा, तू बैठी है, पीस वैसे मर गया है हमार। सही में जीजा? तू बैठी रहा। हाँ। चला ठीक। हम आए, हमके तनी तोसे मिल उल ले। बढ़िया करा जीजा, चला आया तू। और दीदी तब ठीक बा ना? ठीक है, ठीक है, ओन तो। जीजा, तोहार तो निया एकदम पचक गया। अब तोहें बताए, अब फिर वह बात जिन याद करा। हमसे रहि ना जात बाटे अब। उनकर आज उनकर रील बनाव हम कुल निकाली देब। जब देखा तब गए इंस्टाग्राम पे बनावत रहत ही ने। तू बहुत कमजोरान चला जात है यार। चलती। का बताई जीजा, हम खेते गए हैं, अब्बे आए जइहें। जब हम टाइम देब तब आए, तब चलब ना। बरवा ई लकड़हवा छोड़े ना तो। न छोड़े, मानत है तो बहुत, लेकिन ताकत ना सोझे। कतौ मोतियाबिंद त ना भवा? अरे मोतियाबिंद ना बा जीजा, हरदम कहत ना है, कतौ वही खेते, कतौ वही खेते, कतौ कमाई के चक्कर में, कतौ, मतलब एक एक काम के पगलक लागा ही रहत है, हमरे ऊपर ध्यानवै ना देते। अच्छा। और रात में जब अइहें, जब प्यार करे के बेला हो जाए तो घोड़ा बेच के सुत जइहें। मतलब कौनो काम के ना। खतम। ई सरवा हमरे दुअरवा कौन आइके बैठा तख्तवा पे? और मेहररुओ हमार बैठी है। ई सढ़ुआ होइए है। ए ससुर के जब देखा तब दूसरे दिन पहुँचले रहत हैं। ऐसे अच्छा ई झूठे हमार बुढ़वा हमरे संग एकर बियाह कइ दे, एक संगे कइ देवे के चाहत रहा एकर। चली, अब तो आई गए साढ़ू। देखा ना, जौन बस चूड़ी दे आई, अबहिन तक कलर ना जात ओकर। हाँ जीजा, लेकिन तोहरो कलर ना गा बाटे। लेकिन अक्का कमी जीजा आए बा, तू दुबराई गई है। तू घोर घोर वह बतिया खिया करावत हो। का करी जीजा, रही ना जात बा देखे के बाद। अच्छा। सर, नमस्ते, नमस्ते साढ़ू भाई। नमस्ते, नमस्ते साढ़ू भाई। आ बैठा। बैठा थी, तई यही कुल रख दई। करे, तोसी हम कुछ मंगाए रहे खेतवा में। का मंगाए रहे, हाँ? हाँ? का मंगाए रहे, हाँ? कुछ दिमाग उमाग हौ कि ना तोरे? आवा साढ़ू भाई बैठा। भुलाए गए। कुर्सी लेकर अच्छे। आवा साढ़ू भाई बैठा, हाल चाल हो, आवा। हाल चाल और साढ़ू भाई बताओ, सढ़ुआइन कैसे ही नो? ठीक बा, बैठा, बैठा, कैसन बा? बैठा थी। मार भगवइया है का? नहीं, अरे साढ़ू भाई आवे दुआरे और मार खम भागी, ई ना शोभा देत ने। और तब बतावा, सढ़ुआइन हमरे कैसे हैं? सब भले हैं, खात हैं, मोटात हैं। ई ना, उनकर ऊ बा बहिन, निकरे ना बा बहिन, बहिन बा। हाँ? अब निकरा ना बा अंदर में। वही बा। बैठ। बैठा सब, तू ही बैठा। तू ही बैठा। बैठी? सही में? मारा बने एक है। हट। साढ़ू भाई बहुत दबा के रखत हो। दबा के नहीं रखी भाई, ना तो मूड़े चढ़ के नाचे ही। नाची है। कहाँ भेज दिया उनका? आवा, आलन, हाँ, जीजा हाँ, तोहार बैठा। बैठा साढ़ू भाई। हाँ? आवा, आवा, बैठा साढ़ू, कहाँ? अरे आवा बैठा, अब तो तोहार जीजा आल हन। हाँ, ये बैठिए तो कहाँ? और छोड़, साढ़ू भाई, बैठ तू। साढ़ू भाई कहाँ था ना? तब साढ़ू भाई, कैसे आया हो? आए, असल में रहा का आगे मेलू के भैंस रही खरीदे, कोने के भैंस खरीदे आए। अरे, वो हम जानते हैं, हमका भैंस चली, तोहरो हाल चाल ले चली। हाँ, यहीं आयल हो बगले, सोचे बा अभी बगले सढ़ुआइन है, मिल ना मिलब तो फिर उहे बाद में अरे भैया, गाँव में आई हो, तोसी न मिली। हाँ, अरे भाई, हम तो जानते हैं, हाँ, मिले केथा बिना आवत है, सढ़ुआइन सब यहाँ कबो साढ़ू कोनो के ना पूछता है। तब अबहीं तो ले ना जाब आज। नाहीं, भैंसिया के असल में आज देखे ओके दाम कम। हाँ, हम जाने थे भाई, तू कल ले जाब, ओके। हाँ। कल अइबा, फिर सढ़ुआइन से मिल के तबे अपन हुए। हाँ, हाँ? ऐसा ना। अरे, हम तुम्हें जानत है। गड़ियो न मिला तुम्हें भाई। नाहीं, गड़िया उड़िया जब खरीद ले तो बेकार दिन खोज ओज के ले आई गड़िया। अच्छा। तब हमरे कैसे हईन ओन? वो ठीक है ना। ठीक है न? ई ना कहिया होए हो? No, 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 no. होए के जब दिना पूर हो जाए तब होए। अब हम थोड़ी ना गपत पीट ले। हाँ, होए दिना तब पूर होए। चला, करे, कुछ खियाई वाई कि ना जीजा के अपने? चाय पियन, नमकीन खाएन, बटर खाएन, बिस्कुट खाएन, और का खाबा जीजा? ना, भारी के भैया, इतना खियाएन, साढ़ू भाई इतना खियाएन, भारी के बा। हाँ, हाँ, भाई, अब, अरे, जीजा आल हन, तब भाई खियबे करिहैं। इना हमहू कुछ खियाई है सबेरवा से तय। अरे, वो भुलाई गए। अरे, जीजा के पाए तो सब अपने आदमी के भुलाई जात है, क्यों भी रही। नाई जात रहे, चाहिए अरे, बनावे तो चला, जीजा आए गए, हमके तनकी जीजा के हाल चाल ले। हाँ, जीजा के तो हाल चाल लेबे करू भाई। इना, अब कुछ आई होई कि नहीं आई? अब भाई तोर जीजा आल हन। का लाई? दे कुछ, जाए इनके लियाए उआए के भाई अपन। कहाँ से हम देई? हैं? कहाँ से हम देई? तो जीजा से अपने मांग ले। दे रहे, तू कुल पैसा ले लिया, आपको पैसा वैसा घर में बा? तो जीजा से अपने मांग ले। अरे हमार जीजा। का साढ़ू भाई, बहुत गुस्सात है सड़ुआइन। अरे यार साढ़ू भाई, अब गुस्सात का, ये कुल प्यार है हो। अरे। हैं? तब का करी, चली तब? नहीं यार, कहाँ जाबा? आज है, तब अपने सब सड़ुआइन के यहाँ आल है, आज जाबा। चली बिहान फिर आज पैसा दे, भैंस के पैसा दे तब। हाँ, वो तो हम जानते हैं कि बिहान हमें फिर आइबा, बिहान पैसा बयाना देबा, फिर नरसों कहीं से जाने गाड़ी हेरबा, हाँ? कहिया जाते हैं आप बम्बई? बम्बई जब जाई दे तब न, ऐसन मेहरारू मिल गइल हो, तोहार तो भाई ठीक बाटे, हैं? का ठीक भैया, हम ही जानते हैं कितना ठीक साढ़ू भाई। अब जले प नमक जिन छिड़का। अब ये सोच ले, हमका सबेरे से अबे तक अन्न ना करे भाई, खेते में खट खट के आवत ही, तुम्हें पता न कैसे चाय बिस्कुट मिल गए। सार मर जाए ऐसे। सार। ना दे। हाँ, जब देखा तब सड़ुआइनी के यहाँ पहुँचा रहा था। नाई खियइहें कहा थे, पूछे हम कहीं, कहीं नाई अरे, वो तो हमार पेट भरी जात है, तो खियाए देथिन। देखत ना मोटाना तब थे, मोटाना हाँ, थे, देखत ना। देखत ऐसे ही यार, देखत भरा है गलवा। खूब भरा हो रहा, देखत ना। इनके, अब भाई सेवा पानी करबे करत हिन। तब चली, हाँ? अरे, जावा कहाँ आज? आज रुका, तब आल है, तब भाई सड़ुआइन। जा जीजा। अरे, नाही, रोक ला आज। ना जीजा, हाँ, बिहान आया तब। बिहान? हाँ। चल, तैयो बिहान आई, पैसा वैसा देवे के रहे। जब बम्बई वम्बई जाए लगा ना, हाँ। तो फोन कर दिया, तो हम चलो छोड़ ओड़ देते हैं। अरे हाँ, वो तो हम जानते हैं ही। चला, अच्छा। बम्बई हम लोग काम है। हाँ? चला। चलो, जाए लगा था। चला, ठीक है। चल थे। मोबाइल ले ला साढ़ू भाई। चला। जीजा नमस्ते। अरे। जीजा बाय। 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 गले मिल ले। जीजा है। गले मिल ले होती। अरे बड़का जीजा है। बड़का जीजा है तो गले मिले के चाही तोके न रे। बाय का करती दूरे से? चल अगन बिहान गले मिल लेब ना। हाँ? बिहान गले मिल लेब। मिलते बिहान। हरदम मसाला रहत है। देखिए, हमरे जीजा हैं, इतना हमके मानत हैं, जानत हैं, प्यार करत हैं। न बिगाड़ो काम, गले मिल ले, गले मिल ले। बिहान गले मिल ले, बस, खुश। बिहान गले मिल ले, उहो मनसा पूर हो जाई, उन्हों का हमरा हक कर ले जीजा कस के पकड़ के।